माई, ए माई, माई है रे, अइ तनी निकल बहरवा, अइ बहरवा निकल के देख, तोरे ताईं पतोहिया लइ आए है, तोर काम करे खातिर। अरे बेटवा, ई केके लइके आया उठाए के? अरे अम्मा, हम गए रहे अपने दोस्त के शादी में रात के, तोके हम बताए नाहीं रहे? हाँ, बताए तो रहे, लेकिन तोरे दोस्ते के बियाह रहा कि तोर बियाह रहा रे? अरे अम्मा, पहिले पूरी कहानी तो सुनबे। हमार दोस्त जौने के शादी रहा, एकदम लालची निकला सरवा। इतना दहेज मांगेस, इतना दहेज मांगेस, रिश्ता टूटे की नौबत आई गई। और ई बेचारी अनाथ है, न इनके महतारी हन, न बाप हन। कौने तरह इनका चाचा चाची बियाह करत रहन गरीबी माफी। दान दहेज इनका चाचा नाहीं दे पावत रहन, एकदम गरीब गुरबा हन, कहाँ से दें? तो शादी टूट गया, बारात हमरे दोस्ते के लौट गया। तो अम्मा आई गया हमरे दया, हम कहे अनाथ हो बेचारी, नहु रोवत रहन, इनका पूरा घर भर रोवत रहन, सब परेशान रहन, इनका चाचा चाची, महतारी बाप बचपने में गुजर गए इनकर। हम सोचे हमहीं बियाह कइ लेई, ई एक भलाई के कामइ न हउ अम्मा, अगर हम केहू गरीब गुरबा के अपने शरण देबे तो। देखो ताको में ठीक है, कामो धंधा कुल कइ लेथिन, हम पूछे पछोरे हैं एकदम। पूछ पछोर के वही लागे हम मांग में सिंदूर भरे और जयमाल उतरवाए के लेके आए अपने घरे। इनके हम रखबे, मोटका हथियू के, इनके रखबे हम अपने घरे में? ये कैसे सोच ले, कौनो बिटिया उठा के लेके चला आओ तो हम रख लेब अपने घरे में। ए सासू अम्मा, हमके माफ कर दो। नाहीं संगीता, तू काहे माफी मांगत हऊ? गलती हम करे है त अम्मा हमें सुनावे, एमा संगीता कौनो गलती नाहीं बा अम्मा हो। संगीता कुछ न कहा, जवन कुछ कहे के बा हमके कहू माई दे। अरे अम्मा, अब जाए दे, रहा दे, छोड़, जवन होई गे, होई गे। बेचारा के समय रात से महतारी बाप मर गएन, अनाथ होई गएन, चाचा चाची कौने खान बियाह शादी करत रहन, वो टूट गवा। अब भैया कुछ दुख दर्द देख के अपन बियाह शादी के लेके आए हैं, तो बेसहारा के सहारा दे देथन, अच्छे काम है ना माई। ये बीत के हेल्प होई जाए लोगन के, तो का करे मनई परेशान ही होई गरीब गुरबा। बेचारी के आगे पीछे केहू नहीं बा है। तोके कहा थे चुपा मारे रे गुठली, तोके कुछ पता बा है कि तै का बोलत है? यही तरह की बहन बिटिया उठा के लेके आवे, न जाति जाने न बिरादरी जाने। अरे अम्मा, अब माफ कर दे, कहीं ना कहीं बियाह करे खातिर लड़की तो हेरते रहे ना तू हमार, ते आपन कई लेहे तो का होई गवा? अरे संगीता में कोनो कमी नाही बा, अपने जात बिरादर के हैं, कोनो गैर बिरादर के नाही हैं। हमार दोस्त अपने बिरादरी के त है, ओके तो जानबे करत हूँ रजुआ हियाँ। हम ना जानित कोनो जात बिरादरी के हो कि नाही हुए, लेकिन ई कुलच्छनी के अपने घरे में गृह प्रवेश ना कराई देबे के बताई देते हैं। हाँ। ए सासू अम्मा, माफ कर दे हमका। अम्मा, माफ कर दे एका। एमे एका कोनो गलती नाहीं बा, सारी गलती तोहरे बेटवा के गलती बा है। एक बार अम्मा संगीता के आजमाए के तो देखा, इनकर गुण ढंग सहूर काम धंधा करे के तरीका तो देखा। हाँ, सेवा सत्कार अच्छे से करही अम्मा। आखिर कोनो न कोनो बिटिया बियाह के लउबे करतू ना हमरे खातिर। कम से कम जे आई बा है उही के देख ला गुण सहूर। ए अम्मा, ऐसे नाराज ना रहा। जा, जा अम्मा, ले आ आरती थारी, आरती उतार के गृह प्रवेश करवाई दे अम्मा। तू रुका रहा भैया, हम लेके आई था आरती थाली। भैया के यहाँ गृह प्रवेश करवा अच्छे से। खबरदार गुठली, अगर तै के आरती थरिया और ले आवे तो। तबे तोहे बतउबे अच्छे से, समझ गयो नहीं? तै आपन ज्यादा ना दिमाग ना लड़ावा कर, बिटिया है तो बिटिया खान रहो। काहे अम्मा, काहे? आखिर कौनो न कौनो बिटिया बियाह के अउबे करतिन या घर में। अल्लाह, ये आई गइन तो कौन हर्ज होई गया, हैं? अपने जात बिरादर का ठीक तो बा है। तो खुश होई चाहे रुपया पैसा तोहार बच गया बियाह के ताईं। सब कुछ बढ़िया बा है, पतोहो नीक मिली बा तोहे। कौन कमी बा अब बतावा? हम तो जाते आरती थरिया लियावे, लेके आए के आरती उतारी थे, तोके नाई कराए बा तो मत करवा, हम लियाए के अपने भैया भौजी गृह प्रवास कराई थे। हाँ, जौन मन करे तोर तवन कर, सब तो अपने मन के भा है, केहू हमार सुनत है, हाँ? ए तरह कारनामा कई तो भैया लेके आई हन ना बिटिया, वह तरह कुछ करू तू ना तो काट डालब तोहे हम जीते बताई देते। ये देखी थे, कई दिन रखा थे ना, वो कई दिन रहा थे यहाँ घरे में। तब जा अपने मन का मनमानी भया ना, हम जाइत हबे, जाइत अपने भैया और भौजी के बुलावे, वही सब कुछ न कुछ उपाय करिहीं। ए भैया, ए भौजी, तू पंचे 2 मिनट रुका, अब्बे हमें आइत है, ठीक? तो हम गृह प्रवेश न करवाए दे, तब तक आप अंदर नहीं आया। अम्मा के बातन पे ना जात जा तोहरे सब। अचानक बियाह कई के भैया दुल्हन लेके आए हैं, तो अम्मा के नाराज होब तो बनते ही है। बाकी एक ना एक दिन अम्मा तो माने ही जाए। संगीता, ए संगीता। हाँ बोला, हमके तो बड़ा दुख होत बा कि हम अपने सासू अम्मा के तो मने न भाए। अब तू तो हमसे मजबूरी में शादी कर लिए, का सासू अम्मा हमके अपनाइए, हमके आपन पतोह मनिए? अरे संगीता, तू टेंशन मत ला, हम दोनों जने कोशिश करा जब मनावे जनावे के, तो काहे ना मनिहे। भैया भौजी ऐसे खड़ा रहा, हम आरती करत है। ओम जय भौजी रानी, तोरी जय भौजी रानी, तुम ही सबका सेवा करिहो भौजी रानी। ओम जय भौजी रानी, हम तुम्हरी हवे ननद सासु अंदर रानी। ओम जय भौजी रानी, ओम जय भैया राजा। चला भौजी, अब गृह प्रवेश करा, आरती हम तोहर कइ दी है, आवा। हो बल्ले बल्ले, हो भौजी बल्ले बल्ले, हो भैया बल्ले बल्ले, हो भौजी बल्ले बल्ले, हमरे भैया भौजी के लइके आए गाँव है बल्ले बल्ले, हो शाबा शाबा, हो बल्ले बल्ले। अच्छा चल बहिनी, वह डांस मत कर मारे खुशी के मारा, ले चल अपने भौजी के अंदर चल। चल भौजी, आवा हमरे साथे, आवा। आगे आगे हम चलत ही भौजी, आवा पीछे पीछे भैया के साथे। चला संगीता, ये हमार छोट बहिन है, चला भीतरे चला। खड़ी होइके ऐसे ज्यादा सोचा विचारा ना, कम से कम यह घर में केहू तो बा तोहे पसंद करे वाला, तोहार साथ दे वाला। हाँ जी, नंद रानी बढ़िया है, सासू रानी बढ़िया है। अब सास रानी के गुस्सा तो जायज हो। अब अचनके केहू के बेटवा बियाह कइके पतोह लइके आवे, तो महतारी लोग गुस्सा करबे करिहें। चलो चली, कोनो बात नाहीं बा, हम मनावे के उनके कोशिश करब, अपनाए लेही तो ठीके बा है, नाहीं तो फिर का करबे, जौन लिखा है किस्मत में होबे करे। अरे आई गे भौजी, तहीं के हम कब से जोहत रहन। अरे नंद रानी, आवे तो पड़बे करे, इतना अचानक से फोन करबू तो। तोहरे भैया ना आई पाइन, वो खेते में पानी लगाए रहन। हम कहे जाई, हम ही दौड़ के देखी का हाल समाचार है, कौने खातिर इतना तू परेशान हो, फोन कइ दू। अच्छा बैग उतार के धइ दी तो बातचीत किया जाए बैठ के आराम से। अब भौजी आओ खटिया बैठ तो बताई। का होइ गे नंद रानी, काहे के मारा अकताई के फोन कइ बोलाइल हो, हल्दी आवा, हल्दी आवा? कजलिया कहूँ बियाह हुआ तय किहू का? अरे कजलिया का बियाह बादे में तय करे के? अरे बेटउआ बड़ा बा, ओका बियाह शादी होए कि तब से तुहू ना भौजी। जीव जर जात है जौने तरह बतियात हो तू। त का भवा नंद रानी, कहूँ मिली कि नाई लड़की बनवारी खातिर? अरे का बताई भौजी तोहसे, बहुरिया पहले आके बैठ गई बा घरे में, कुलच्छनी। अरे ई का कहत हो नंद रानी? बेटवा का चोरी चोरी बियाह कइलू, हमें से न्योता नाई दू कि पियरी ओरी लेके आई? अरे भौजी अब का बताई, बियाह नाई करे, बिन बियाहे का आई गई। तबे तोहरे पंचे के त बुलाए है फोन कइके। अब ई कुलच्छनी कैसे घरे से निकाली? जबरदस्ती गृह प्रवेश हमार बिटिया कजलिया करवाए दे घरे के अंदर। मार बेटवा मजबूरी में बियाह कइके लावा है, काल गा रहा अपने दोस्त के बियाहे में हुआ, एकर दोस्त दान दहेज में नौटंकी करिस, बरात गई लौट, हमारे दया भाव में आई के हमार बेटवा बियाह कइ लिहिस बिटिया के साथे। वो बतावत कि वो अनाथ रही, बिना महतारी बाप के रही। अरे नंद रानी, माने अनाथ रही तो का जी चाही वो उठा ले गई है? ए बढ़िया धूमधाम से खूब बनवारी बियाह करा जाते हैं। बनवरिया के आगे पीछे कुछ सूझा ना है, उठाई लिया है, हैं? ऐसे कैसे उठाई लिया है? अरे पंचन के अरमाने पे पानी फेर देहेस। सोचे रहे कि चला बनवारी बेटवा के बियाह शादी होए तो पियरी धोती लेके जाबे, अपने नंद खातिर पायल बनवाउबे और शेरवानी सूट बनवाउबे अपने भांजी खातिर। और जौन हो कि सारे अरमान पे पानी फेर देहेस हैजा गाड़ा। का बताई भौजी, ही कुल खातिर तो हम परेशान है। कुलच्छनिया आई है, गृह प्रवेश करवा देस, वहाँ बिटिया घर में घुस गई। का बताई भौजी, जान पड़ा तो हमरे बनवरिया के वहाँ से भतार काटी अपने कब्जे में कैलेस। ए भौजी, तू टेंशन काहे लेत हो, हैं? तू खाना बनावा, हम बेल दे और तू रोटी सेक ला हाली से। दाल भात चढ़ाए हो चुरत है, ये सब्जी काट देत है, सब्जी वो छौंक दे और रोटी बेलवाए देत है, तू सेक ला हाली से। और बन जाए परस के ले चला दे दे अम्मा खाए। भौजी, आज तोरे हाथे के बनावा खइहीं अम्मा तो खुश होइ जइहीं। ए नंदरानी बच्ची, तोके का लागत है कि हमरे हाथे के बनावा सासू अम्मा खाई लेही? सासू अम्मा तो हमसे इतना नफरत करत हिन, हमें देखे नहीं चाहत हिन, तो हमरे हाथे के खाना बनावा कैसे खइहीं हो? अरे भौजी, दिल काहे छोट करत हो? कोशिश करो, आपन काम है, पहले एक बार कोशिश तो करा। एहमे तोहार कौनो गलती थोड़ी बा है। अब भैया बियाह शादी तोहसे करेन मजबूरी समझ के, तो अब एहमे न तोहार गलती बा देखा जाए तो न भैया के गलती बाटे, सब किस्मत के खेल है भौजी। हम तो यही कहा भौजी, बस तू अच्छे से यहाँ घर में रहा, अच्छे से अपन घर परिवार संभारा, एक न एक दिन अम्मा देखा खुदे बदल जइहीं। मामी आई हिन ना, उनका बात मत सुनू, वो बहुत परपंचनी हिन, भड़कावे के कोशिश बहुत करत हिन। ठीक हो ना भौजी, उनकर एको बात अपने दिल से मत लगाओ, यहाँ काने सुनू, वहाँ काने निकाल दियो। ठीक हो नंदरानी, तोहई एक ठे तो बाहू यहाँ घर में जौन हमें समझत हो। चला बहिनी, जना हमार नंद बाही निकलौती, कम से कम हमार साथ तो देथिन। अरे भौजी, साथ काहे ना देबे, तू इतनी प्यारी हो, इतनी गोलू मटोलू सी हो, तो हमके बहुत अच्छी लगत हो, सुंदर गोल मटोल, हमें बहुत प्यारी लगत हो भाभी। का नंदरानी, सच्ची में हम इतना सुंदर गोल मटोलू बाई? यही तरह तो भैयो हमें कहतन कि बहुत सुंदर लागत हो संगीता तू हमें। ए, का रे कजलिया, अपने भौजी के साथे बतलाई रही, खाना बनवाई रही है? हाँ भैया, आखिर हम नंद हई ना, हम खाना बनवाओ भौजी के साथे, के बनवाए आए? सही में रे कजलिया, तहीं त हमार एक्खे बहिन है, जौन हमार सबके साथ देहे। अम्मा एक्खे बा है, उ त हमेशा भड़की भड़की फिरत है। एक्खे मामी आई हैं, त मामी उन्हों नहीं साथे बाहिन। बस एक आस तहीं है या घर में अपने भौजी के। अरे भैया, टेंशन मत ले, तोहरो गलती एहमे नाई बा है। तू स्थिति परिस्थिति सिचुएशन के देख के बियाह शादी किया है। एक तरह से देखा भैया, तो भगवान तोसे पुण्य का काम करवाए हैं। माँ और मामी के समझे चाहे, लेकिन उन्हें सब के कहा ही अब। गाँव समाज में केहू केहू के हेल्प नहीं करब। अगर केहू हेल्प कई देहेस, गरीब गुरबा बाहिन, अनाथ बिन महतारी बाप के बिटिया हैं, बियाह शादी कई लिए, तो एक तरह से पुण्य का काम ही किया ना भैया। गाँव समाज में, देहात में जानबे करत है, केहू ठीक नहीं सोचत। सब ये कहीं का जानी कौन बिरादर हो, जाति हो, ऐसे बियाह कई लेके आन, वैसे लेके आन, हेन तेन खाली बतियही सब। का बताई कजली, तोरे भौजी में कौनो कमी नाही बा है। आज देख, वे खाना पीना बनावत हईन, खाना पीना बनवावा, देखा केस बनावत हईन और टहल भी करवावा, मना थोड़ी न करी तोहार भौजी। मना काहे करबे, अब घर दुआर हमार हउवे, तो हम सब कुछ संभालबे। कौनो काम धंधा में पीछे नाही हटित, कटवही, बिनवही, लवनही, गोबर करकट, हरहा भैंसी, घर का चूल्हा चौका, खाना पीना, कपड़ा लत्ता, झाड़ू पोछा, बर्तन, सबका सेवा टहल, हम सब कुछ करबे। आप लोग टेंशन मत ले, हम अकेले सब संभाल लेब। बस बस भौजी, और का चाहबे करे यहाँ घर में, ये चाहबे करे हमरे पंचन के। अब हमार महतारी समझत नाही बा, एक न एक दिन देखू समझ जाई और तोहरे तरफ हो जाई, तोहे माने जाने लगी अच्छे से। हमार महतारी अबे अपने मायके वालन के फेर में पड़ी हैं, जौन हमार नानी और मामी कही उहे अबे करत हैं नो, उनके अबे समझ नहीं बा है। हम ई कहत ही नंदरानी, दाल चावल तो चुर गया हो, सब्जिया काट दे, हम फट से रोटिया पोई ली और ले चली दे आई, अम्मा हरन खाए ले। हाँ भौजी, चला हम फटाफट करवाई देते, बन जाए, अम्मा हरन के दे आई, फिर एकरे बाद हम सबे खाई ले। अच्छा ठीक बा बहनिया, हम जात है, अम्मा और मामी हरिन के खियाई दू, फिर हमें पहुँचाई दू हमरे कमरा में। हाँ ठीक बा भैया, हम खाना बन जाए तो ले आई परस देत है, लेकिन तू कुछ बोलिया ना, चाहे अम्मा कहे कुछ, चाहे मामी कुछ कहे, जवन कहे खाली सुन लिया, समय आए पे एक ना एक दिन सब ठीक ही हो जाए। अरे दादा रे दादा, ई मामी आइ गई न, अब तो आउ बवाल फैलाई ही। मामी, गोड़ धरी। गोड़ धरी नाना की हैजा कटाऊ, का कह के बैठा है? इज्जत बेइज्जती तोहे ख्याल बा कि नाय कोनो कोने, हैं? कि गाँव समाज का कहे का न कहे? अरे हमरे सबके अरमान पे पानी फेर दिया। सोचे रहे कि हमरे भांजा के बियाह होए तो जूता मोजा ले जाब, कुर्ता ले जाब, शेरवानी ले जाब, जामा लेके जाब, टोपी लेके जाब, खूब बढ़िया बैंजो से बारात विदा करब, पियरी लेके जाब, अपने ननद के पायल छागल लेके जाब, पियरी पूरे गाँव भरे में घुमौबे, डांस करबे, मारे सारे अरमान पे पानी फेर दिया हमरे। झगड़ा तू अपने मन का भया, मनमानी करबे। अब जौन कुछ कहे सुनाई खोए मामी, सुनाई लब, करबे का करी? अब लोग समझे कोशिश ही नाई करत हैं, तब का बताई हम? ए झगड़ाऊ नहीं त समझे कोशिश हम करी कि समझे कोशिश तोके जरूरत रही? ई कुल करम करे से पहले एक बार नाई सोचे रहा? ऐसन बियाह शादी कइके लाई चलबे त मनई थू थू करी गाँव समाज में। सासू अम्मा और मामी, ला खाना खाए ले बनाए हैं। करे कुलछनी, तोर हिम्मत कैसे पड़ गया कि खाना बनाए के लेके खियावे बिना हमें? बताओ रे। के चली जा हमरे नजरन के सामने से, अब्बे बतौबे करत तोहे, कुलच्छन कहीं के। का बनाए के लेके आइन हमरे पंचे खाए खातिर? ते हाथे छुआ बनावा के खाए रे, हैं? ई बताओ पहले हमके। हे मामी, हमके माफ कर दा। इतने मेहनत से हम खाना बनाए के लेके आए हैं, तो एमे खाना का अपमान करे के का जरूरत रहा आने का? आप लोग हमके चाहे जवन सुनाई ले, डांट फटकार ले, लेकिन खानवा तो एक दाई खाए ले आप लोग। उसका एक बार खाए के तो देखत जाए आप लोग हमरे हाथे का। हे सासू अम्मा, दुई बात चाहे तू हमें सुनाई ले, लेकिन खाना खाए के एक बार देखा। कोनो कमी गड़बड़ी होए तो बतावा अम्मा। कमी गड़बड़ी की बात करत हो, तोरे हाथे पकवानो मिल जाए तबो ना हम खाई, थू थू कह देबे। ई मामी ना कुछ ज्यादा ओवर एक्टिंग करत हैं। अम्मा का जानी काहे हैजा काटी मामी के बोलाई ले तमाशा करे बिना। ने अपने पतोह के नाई समारा किया जाता, जौन चच्चर पतोह बाहिन कुकुरिये बिलरिये नाई झोटा नचौवल करत हिन, मारी मारा करत हिन। आई हिन चढ़ के हमरे भौजी के सुनावे। ए मामी, ज्यादा नौटंकी करे जरूरत नाई बा और हमरे घर परिवार के बीच में तो ज्यादा दखल अंदाजी करे जरूरत नाई बा, समझ गयो? जाए के हुई चच्चर ठे तोरे पतोह हइन, हुई अपने के संभारे, तबे आऊ यहाँ। देखत हो नंदरानी, कौने मेर कजलिया हमें कहता? कजलिया, ते चुप्पे रहो, मुंह बंद करे रहे। बिटिया, बिटिया खांडव ना, जौन थप्पड़ लगाबो नहीं, बच्ची की घिन्नी नहीं है, ना जी जाबू। ई हम बड़न का मामला हो, समझ गए कि नहीं? छे केहू केहू के उठा के ले चला आए, कहूँ से तो केहू अपनाई ले। से भाग जा, आँखी कोटे हो जा, अपने ज्यादा औजी भौजी तारीफदारी ना करे। जौने तरह तोर भैया करे सा, वह तरह ते करे कोशिश मत किहे। हे मामी, हे सासू अम्मा, आप सबसे हम हाथ जोड़ के विनती करत है, हमें पतोह ना माना, लेकिन एक मेहमान की तरह हमें रख के परख के तो देखा। ये सोच ले जा कि मेहमान आए बा हमरे घर में, कुछ दिन रह रहा बा, काम धंधा हमें घरे टहल करे दे, कुछ दिन बनावा खाए ले हमरे हाथे का। अगर हम न तोहरे मन के भाव तो 15 दिन का मोहलत दे, एकरे बाद आप लोग के ना समझ में आए तो हम कहूँ न कहूँ चली जाबे, ना रहबे यहाँ घर में। तो ठीक है, तोके हम मेहमाने समझ के रखा थे अपने घर में। 15 दिन बाद हमरे घर से निकासी तोर हो जाई, ये समझ ले। मेहमान ज्यादा दूसरे घर में टिकतन नहीं, एके बात याद रखे। ठीक बा सासू अम्मा, ते मेहमाने समझ के खाना खाए ले। समझ ले कि आपका केउ मेहमाने बनाए से खाना, पतोहिया समझ के ना खा। या अच्छा, तोर खाना मेहमाने समझ के खाई। तनी खाई के देखी ते तोर खाना कौने मेर का है। ते सासू अम्मा, मामी खाई ले। हाँ, खाना तो ठीके बनाए हैं, खाना में कोनो कमी नहीं ना। हाँ, खाना में कोनो कमी नहीं बा, लेकिन एक बात याद रखे, 15 दिन बाद तोर बैग डेरा डमर यहाँ घर से निकले चाहे। दूसर लड़की लगाए रहन अपने बनवारी बेटवा खातिर, बियाह खातिर, हम अपने बनवारी बेटवा के दूसर बियाह करबे, समझ गए? ए जी, आप टेंशन ना लें, 15 दिन खातिर कम से कम काम धंधा करे की इजाजत तो मिल गई। कम काम धंधा करबे, चौका बर्तन करबे, खाना बनौबे, घर के सगरी टहल करबे। का पता सासू अम्मा और मामी पिघले जाए, बाद में फिर जौन करे तो करबे करब, लेकिन 15 दिन खातिर इजाजत तो दिहिन। चला भौजी, तोहू खाना खाई ले, हमहू खाई ले, भैया तोहू चला खाई ले। टेंशन ना लेत जा, 15 दिन में बहुत कुछ हो जात है। प्यार के आगे यहाँ पत्थर पिघल जात है, ये सब तो इंसान है, इनका सब का औकात बना, सभी पिघल जाही। चलो भैया, चलो भौजी। वैसे नंदरानी खाना वाना खाए ठीके बनाए से, 15 दिन का मोहलत देहे हो तो घर का और काम धंधा करवाए के देख ले। मने भावे तो ठीक बनाए, भगाए घरे से। ए भौजी, मने का भावे, मने भावे चाहे ना भावे, भगाए देबे के हम 15 दिन बाद। यहाँ लड़की देख के बियाह तय करावा, 15 दिन के अंदर देखा हम बियाहवा वहीं तय कराए देई। कर निकासी, दूसरे दुल्हन के गृह प्रवेश। हाँ, ताकि घरे से निकल जाए और दूसर दुल्हन आ जाए तो हमार बेटवा भुलाइ जाई कि जोने इनके फेर में, इनके चक्कर में ना रहे। फिर काम धंधा करे या ना करे, अच्छा बनावे खाए या ना करे, उसे हमसे का मतलब है? और समाज में इज्जत मर्याद बहुत बड़ी चीज है। ई लागे कौनो लड़की देख ताक के बियाह शादी की बात करे, हमें झट मंगनी पट बियाह करे के हमरे बेटवा के। अरे नंदरानी, तू टेंशन ना ले। अरे नैहर में एक टॉप के लड़की है हमरे नजर में ही है, हमार भतीजी लागत है, उही किहाँ बोलवाई और उही के साथे बियाह करवाई बनवारी के। ठीक है भौजी, फिर ज्यादा सोचा विचारा ना। चला, सुबेर होई गे, झाड़ू बहारू हाली हाली कइ लेई, चली भैंसियन के चारा पानी कइ देई, एकरे बाद में नहाए धोए पूजा पाठ कइ के आपन खाना दाना बनाई। हमने आंगन नहीं बुहारा, चंचल मन को नहीं संवारा, कैसे आएंगे भगवान, वो कैसे आएंगे भगवान। अरे भौजी, बड़े सौकेरे उठ गयो और अबे तक हम सोते रह गए। अरे नंदरानी, हम कहे कौनो बात नाई बा, यहाँ घर में हम आइ गए तो चली अपने नंदरानी के उठाई टहल करे खातिर। और सोचे झाड़ू बहारू लगाई के, चूल्हा चौका बर्तन कई के, गोरू के चारा पानी कई के, नहा धोए पूजा पाठ कई चली खाना वाना बनाई। भौजी बढ़नी हमें हम बटोर ले, तू जा नहा धोआ, हम चारा पानी भैंसी के सब कइ देब। बाहर के काम तोहे अबे करे कौनो जरूरत नहीं बा, सब कइ लेब भौजी, तोहे करे के जरूरत नहीं बा। तू अबे नई नवेली दुल्हन हो, तू जा भीतरे जा, अपन नहा धोआ, खाना पीना बनावा। अब भौजी दा बढ़नी है। ए नाही नंदरानी, अब हम आई गन त भौजाई के रहते नंद काम करे, बिल्कुल हमके अच्छा नहीं लागत है। हम सब कुछ कइ लेबे, तू टेंशन ना ला, खाली बैठ के ऐसे देखत रहा बस। झाड़ू बहारू कइ लेब, चारो पानी दे देब गोरू बछरू के, नाश्तो पानी बनाए देब, नहाओ धो लेब समय से, सब काम कइ लेबे, तोहके कुछ करे के जरूरत नहीं बा नंदरानी, खाली अपन पढ़ाई लिखाई करा। हाँ, पढ़ाई मन लगावा बस। अरे वाह भौजाई, तो हमें नंबर 1 के मिली बा। हम तो इहे सोचत रहे जब भी हमरे भैया के बियाह शादी होए तो यह मेर का हमें भौजाई मिले। ये जाना भौजी कि हमरे मन का मुराद पूरी होई गई। अजी सुनती हो तुम लोग? तू के हो बहिनी? इनके हम बोलावा है। ई है स्वाति, ये हमरे बनवारी की दुल्हन बनी है। ई का कहत हो मामी? हाँ, हाँ, सही कहन रे कजलिया। तोहार भौजी बनी है। देखत नाहीं है कितनी टॉप के लड़की लेके आए है ढूंढ के बनवारी के खातिर। ई है हमार पतोह बने वाली लड़की। पतोह बने वाली लड़की तोहे देखाता? न शकल, न सूरत, पहिरे ओढ़े के ढंग। देखत हो का पहिन के आई बा? ए, ज्यादा कानून न कर रे कजलिया। 15 दिन का मोहलत दिहा गवा कुल लच्छनिया के। 15 दिन के अंदर जौन करे धरे को कइ धइले। ओकरे बाद निकल जाइया घर से। अपने जौन हो स्वाति के बियाह ही 15 दिन के अंदर। उनहु जनिक परीक्षा होई। यो रहे यहाँ घर में, हमार स्वाति रही घर में। तब पता चले कि कितना अच्छा बा। हमार स्वाति सबसे अच्छी है। देख ले कजलिया, 15 दिन के अंदर ना बनवरिया मान जाए हमरे स्वाति के साथे बियाह करे के, तो तहू का कहे। अच्छा, तब हमार भैया ई कुलच्छनिया के साथे बियाह करे बिन मानी हमार भैया? तो देखाबे करे, लेकिन इनके पहनावा ओढ़ावा रूप रंग से ही पता चलता है कि कितने संस्कार वाली हैं। भौजी, तोके ज्यादा परेशान होए जरूरत नहीं बा है। अब तू चले यहाँ से, अपन नाश्ता पानी बना, अपन काम धंधा करा। सबे कचरबा सुने कौनो जरूरत नहीं बा। अरे हमार स्वातिया, यहाँ घर में तोर स्वागत बा है। ई घर में अब बियाह होए तोहार, अब यहाँ 15 दिन रहा, सब घर का टहल करवावा, खाना पीना बनवावा, सबके साथे हंसी खुशी मिलजुल के रहा। ठीक है स्वाति, 15 दिन हिल मिल के रहबू ना, बोल बतिया के अच्छे से, ते हमार जौन भांजा हन बनवारी, वो खुदे माने मोहाई लगी तोसे, बियाह करे खातिर राजी हो जाई। बिटिया आवा, आ चला घरे में बैठा, मैं नाश्ता पानी बनवाए के भिजवाए तोके, अबे सब बनाए के देबे करही। ए बुआ, पहले हमार कपड़ा लत्ता रखवाए दे, जहाँ रखे को अटैची पेटी, एकरे बाद ही बैठी चली नाश्ता पानी करी। ए बिटिया, लिया बैग, तोर कपड़ा लत्ता धरवाए दे। तोर बुआ है रे, तोके टेंशन ले कौनो जरूरत नहीं बा। तोर बुआ जौने घरे में बियाह कराए दे, समझ ले, तोर जीवन एकदम खुशी से खिल उठे। 10 बीघा खेत बा है हमरे नंदरानी के, अकेले लड़का है, तुहू खूब ताव से रहू, हाँ, महारानी बन के। ए बुआ, हम जानी थे कि जौन तू कुछ करबू हमरे लिए अच्छे करबू। तबे हमार मम्मी पापा कहन कि जा बुआ बुलाए रही हैं, पापा हमार वही रास्ते तक छोड़ के चला गए हैं। हाँ बिटिया आवा, रिश्तेदारी में बियाह शादी हो जाए, जाना बढ़िया रहे, हाँ, जान पहचान में। लेकिन बिटिया थोड़ा सूट सलवार पहना करे, ई बंडी पैजामी ना पहना करे, गाँव देहात हउए, गाँव समाज में हमरे यहाँ ई कुल नहीं चलते। ए नंदरानी, तू टेंशन ना ले, हियाँ जैस कहबे वस करे हमार भतीजी। चला ठीक है सासू अम्मा, जब आप कह रही हैं तो ये सब ना पहनबे, आज के बाद सूट सलवार पहनबे, ठीक? ठीक है बिटिया रानी, अब आवा भीतरे हियाँ। ला कल्लो बहिनी पानी पी ले, आज से हमही तोहार चारा पानी करबे, हमही तोहार मलकिन झलकिन है, ठीक है? समझा, हम तोहार सहेली है कल्लो। ला ला पनिया पी ले, हम हो जाए दूसर टहल करी, ऐसे खड़ी ना रहा। अरे भौजी, तू एकरे पानी वानी के चक्कर में ना पड़ा, एके हम पियाई देबे। चला भौजी, हाली से नहाई के कुछ नाश्ता बनावा फटाफट। चला बनाई चुनाई के सबके परस दे, सब खाए। नंदरानी, ज्यादा टाइम ना लगे, हम पनिया पियाई के फट से नहाए धोए के फटाफट तैयार होते। नाश्ता बनावे हमें देर ना लागे। बताओ का बनाई नाश्ता में? सासू अम्मा का पसंद है, सबसे पहले वो बताओ, उनके मनपसंद का बनाई। ए भौजी, अम्मा के यहाँ चाय पकौड़ी सवेरे सवेरे मिल जाए, खाई ले तो उनका जी एकदम खुश हो जात है। खाली इतने नंदरानी, चला ई तक मिनटों का काम हो गए, चला फटाफट हम बनाए के देत है। हाँ भौजी, चला हाली हाली चला। हाँ, नहीं तो जौन अपने घर में बिलरिया है कुकुरिया, नहीं तो वह सबका दिल जीत ले, खासकर भैया के यहाँ। अरे नहीं बहनी, तोरे भैया के ऊपर खैर तो हमें विश्वास बा है, तो भैया यहाँ मेरे के नहीं बहन, उनके ऊपर हमें भरोसा बा है, वो तो हमें अपने दिल से अपनान बियाह शादी करेन है। खाली हमें बस वो अम्मा के और मामी के डर लागत है कि कहूँ ऐसा ना हो कि जबरदस्ती उनका बियाह करा दे बनरी साथे। ए भौजी, तू टेंशन ना ला, चला सबके नाश्ता पानी बनाए खियावा तू। ए बनवारी बेटवा, हमार भतीजी बहुत अच्छी बा है, तोरे घर परिवार के अच्छे से ख्याल रखे। ओए देख, गई बा नाश्ता बनाए, आपको बढ़िया कौनो नाश्ता बनाए लेके आए। ई बिटिया के साथे तोर शादी करउबे, अच्छे से जान ले, पहचान ले, ठीक है? अरे मामी तो हमरे एकदम पीछे पड़ गए हैं, ई का जानी काहे अम्मा इन्हें बुलाई लिहिस। हाँ। बेटवा, ई हमरे घर के लिए एकदम परफेक्ट लड़की है। देखी नाश्ता का बनाए के लेके आवत हैं, दुनो मिली नाश्ता बनाए में जुटी हैं। नंदरानी, तू टेंशन मत ला, देखत रहो कितना बढ़िया नाश्ता बनाए के लेके आए, जे खाबू तन तोहार मन खुश हो जाए। ए जी, देखा हमें देख के कितना हंसे लागेन, मुस्कुराए लागेन। हम ही स्वाति, हम ही तोहार बीबी बने वाली है। माफ कर, हम तोहें देख के हंसत मुस्कुरात नाहीं ही, हम अपने दुलहिन के देख के मुस्कुरात है। अच्छा अच्छा, कौनो बात नहीं, ले हमरे हाथे के बनवा नाश्ता सब लोग ट्राई करा। आप सबके ताईं चाउमीन बनाए के लिया, हम चम्मच लगाए देते, एक प्लेट में सब लोग खाएं। चाउमीन लिया, लिया बिटिया लिया। ए आधा बिटिया तो अपने नंदरानी खवाई दे। अब कह दे भौजी, हमके ई चाउमीन वाउमीन केचुआ के तरह नहीं पसंद हो। हम ई मैगी चाउमीन साउमीन हम कुछो नहीं खाइत। ये कुल अच्छे नहीं लागत शुरुए से। ए अम्मा, तै टेंशन मत ले, हमार भौजी सुकेरे से उठ के झाड़ू बहारू, गोरू के पानी चारा कई के, नहाए धोए, चूल्हा चौका बर्तन कई के एकदम बढ़िया से पकौड़ी बनाए के लेके आए हैं तोहरे के ताईं। तोहार फेवरेट हो आलू और प्याज के पकौड़ी। अरे हाँ रे कजली, अब पतोह नाहीं समझी त कम से कम मेहमाने समझ के खाई सकी थे। भौजी, हम तो पकौड़ी खाबे और चाह पीबे, चाउमीन वाउमीन हमरे बस का नहीं ना। लिया जौन हो कि हमें पकौड़ी दे दे, चाह दे दे। ए नंदरानी, ई तू मेहमान का दर्जा देत हो कि सीधा पतोह दर्जा दिहू है? अरे भौजी, हम पतोह तो कथो के दर्जा नाहीं दिहे है। ई जौन हो कि हमें चाउमीन मैगी सौगी हमें कुछो नाहीं पसंद बा। हमें माफ कर दे भाई भौजी। अभी जौन हो बिटिया का हो स्वाति है, ई त भाई ठीके है, पढ़ी लिखी त है, लेकिन नहाए धोए के नाश्ता पानी नहीं बनाई है। तो मान रसोइया में घुस के इहे कुल बनाए के लेके आइन है और हम इनसे कहे है कि ई कुल अंडी बंडी यहाँ गाँव देहात में ना पहिना, सलवार सूट पहिने। हाँ, हमें ई कुल मने नहीं भावत। एक तो ऊपर से नहाए के नाश्ता पानी नहीं बनाइन है। हमार पतोह त, अरे माने मेहमाने समझे। बेरस गोबर करकट कुल करत है, हम देख रहे कब से टहल करत है सब। तो नहाए धोए के बढ़िया साफ सुथरा से अच्छे से हमार फेवरेट चाय पकौड़ी बनाए के लेके आए हैं। भाई जौन सच्चाई है वो तो सामने है ये हो, और बाकी के भाई देखा जाए। अतने मेहनत से बनाए के चाउमीन लेके आए, तो चाउमीन के ना कदर कर देत गए सब जने। माफ कर दू बिटिया हमके, हमके चाउमीन मैगी सैगी नहीं पसंद है। ए बनवारी जी, तुम तो खाई लो कम से कम। ए बिटिया, बिहान से हमरे बेटवा के नाव ना लिए, तोहार होए वाले पति बनी है, इनकर तू नाव ले रही हो। और बनवारी बेटवा हमार जेकरे साथे बियाह के लेके आयन है संगीता, वो आज तक त कभो इनकर नाव ना लिहिस। नंदरानी के हमरे भतीजी के अंदर सब गलती नजर आ रही है। पता नहीं कौन जादू डाले बाई मोटकी। माफ करे स्वाति, हमें आपके बेइज्जती करे कोनो इरादा नाहीं रहा, लेकिन हमके ये चाउमीन मैगी नहीं खाई के हो। हमार फेवरेट पकौड़ी चाय हो, हम पकौड़ी चाय खाबे, हम अपने दुलहिन के हाथे के बना खाबे। वाह भैया वाह, एकदम सुपर। बेटवा खाता नहीं हमसे, मार पकौड़िए तो बा। बुआ, हम जा रहे हैं यहाँ से, हमारे यहाँ कोनो कामे नहीं ना। बतावा, जब हम पहले दिन नाश्ता बनाए के देते, केहू के नहीं नटाई उतरत है, तोने दिन हम यहाँ घर के पतोह बन के आओ, तो ये लोग हमरे हाथे के खाना खाई पंचे भला। हमके तो यहाँ घर में रहा ही नहीं बा। चाउमीन मैगी तो हमार फेवरेट हो, पिज्जा पिज्जा बर्गर ये सब तो हमार फेवरेट हो। ये कुल खाबे न करी ये लोग, तो हम यहाँ रह का करबे? हमके ई देसी अकौड़ी पकौड़ी नाश्ता हमके नहीं पसंद बा। तो हमके देसी स्टाइल में रहा पसंद बा, ना धोती साड़ी लुगा, ना सूट सलवार पहने पसंद बा। और हम बियाह करब तो ये पहनबे करब, चड्डी बंडी, T shirt pant, jeans उन्स। ए बिटिया स्वाति, तोहे जाए के बा ना, तू जाए सकत हो हमरे घरे से। पहली बात तो हम अपने बेटवा के बियाह न करबे। हम तोसे काले कह दे रहे, जब तू आई रहो, ई बंडी बंडा चड्ढी मत पहने, सलवार सूट जाए के पहने नहाए धोए के। जब तू एक बात हमार एक कहा नहीं सुनू, के चल के तू कहा तू बियाह शादी करब, लुगा सुगा ना पहने, ये बंडी चड्ढी पैंट शर्ट पहने। ई कुल से तोहार संस्कार पता चलता तू कितनी अच्छी हो। के रखा है कि ना बा तोहके, अपने बेटवा के शादी करा है कि ना बा तोहरे साथे। आ तू यहाँ से जाए सकत हो, बंडी बंडा पहनाए के पतोह नहीं बनाए सकित हम तोहके। के तू है हमार पतोह पसंद बा है, जौन आए हमरे बेटवा के साथे। देख लियो भौजी, देख लियो, अम्मा आखिर माने गई। हाँ नंदरानी, अपन सबका कोशिश कामयाब हो गया। अब तो 15 दिन भवो नहीं किया। बल्ले बल्ले, हंसा बसावा। ले बिटिया यहाँ से, हमार पंजन के यहाँ काम नहीं भाई, चल। अब करू नंदरानी, आज के बाद से हम तोरे घरे कबो अबे न करब। सासू अम्मा हमें आशीर्वाद दे दे, कम से कम आज तो हमें अपन असली पतोह बनाई लिहू, स्वीकार कर लिहू। पतोहिया बिल्कुल आशीर्वाद देइत है, हम तोके दिल से अपनाई लिहे है। हमें अभी के बंडी बंडा पहने वाली बिटिया पतोह न चाहिए। पहले दिन हमार कहा ना माने तो जिंदगी भर का कहा माने। तू ही एके संस्कारी पतोहिया साबित भई हो। जौने दिन से आई हो, वही दिन से काम धंधा करत हो, घर दुआर संभारे हो, सबका सेवा सत्कार करत हो, समय बनवत खियावत हो। कौनो कमी आज तक हमें तोरे अंदर नजर नहीं आई। गांव समाज के कहे से का होत है, जे के कहे सुने के कहे। आखिर हमार बेटवा एक अच्छे काम करे से अनाथ बिटिया घर में शरण दे के। धन्यवाद सासू अम्मा, हम जानत रहे एक न एक दिन हम अपने संस्कार से अपने सासू अम्मा के दिल जरूर जीत लेबे। बस आपका दिल जीत लेहन, बाकी सब खुश है ही हैं। हमके कुछ न चाहे सासू अम्मा, समझा, आप खुश हैं तो हम बहुत खुश हैं। देख लिया भैया बहनी बाबू दीदी हरे, अगर लड़किन के संस्कार अच्छा होते तो जरूर परिवार वाले खुश हो जाते हैं। बाकी हमरे पति देव हमके मजबूरी में शादी कई के ले आयन अपने घरे अपन धर्मपत्नी बनाई के। एक अनाथ बेसहारा के हेल्प केहू कर देता तो समझो पुण्य का काम है। बाकी आप लोग के वीडियो कैसे लगा भैया बहनी बाबू दीदी लोग, कमेंट करके जरूर बताया जा। तो भैया बहनी बाबू दीदी लोग वीडियो देखत देखत तो एक लाइक कर दे, कमेंट कर दे और अपने नाते रिश्तेदारी में ज्यादा से ज्यादा शेयर कर दे। और फिर मिले एक नए वीडियो के साथ, तब तक।